अच्छा, तोका कहे कि देखात ना आना चाही, जौन उठा लइ जाए, हाँ, समन्वय से। कहे, अच्छा, हम सोचे कि इनके कोयर नाहीं ना, 2 दिन का लइ यहाँ कोयर, फिर आपन ताल करिहैं, ले अइहैं। लेकिन कि का ले हम तो चोरावे में बाटी, बाल के ही भरा रहा, मरा हरा। ओका ढोए ढोए ले जाए। भूसा 90 बोझे के और 8 बोझे के अरहरी के, केराई के, चना के, उठा लइ गई। सब भूसा वहीं धरा दी। रात की ढोए ले जाए, दरवार कूद के। बतावा ले। बोरा का बोरा, बोरा का बोरा, आ इनके बाला रहा, लेकिन ओका ना ले जाए, वही में से काट काट खावा। अच्छा, तो कहीं पर गोड़वा चुभ जाता है। हम कहे, "हुआँ जिन धराओ, हियाँ धराओ।" तो 1 से 10 बोझे के हियाँ धरा दी। तो अब उनके तो खतम होइ गया। अब तब तो ढोवे के लगा लगाइन, जवन ढोएन, ओका खवाइन। तब से चरी होइ गई, चरी होइ गई, दादिन बाढ़ी चरी। चार बोझ चरी काटे, एक जने काटे, दो जने ढोवे। बतावा ले। रोज। एक दिन नहीं कि आज ले यहाँ ले जाए। रोज काटे, आधी चरी से जाद ये खवा दी। तो गरियाई का ये कही कि यह राक्षस है तू, परियत तो है, ये है चौकट। वो लकड़ी गांजी है, धरी है, सब लकड़ी उठा लेगी।